सूरज भगवान, जय हो मैया जी। लिया राम कइ नाम सबेरे उठी, लिया राम कइ नाम सबेरे उठी। जय हो भगवान जी की जय हो, भोलेनाथ बाबा की जय हो, गंगा माई की जय हो, गणेश भगवान की जय हो, सूरज भगवान की जय हो, विष्णु भगवान की जय हो, ब्रह्मा भगवान की। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाहीं। जय हनुमान जी की जय हो। हाँ? जय काली माई की जय, कोहरौना बाबा की जय हो, शीतला माई की जय हो, दुर्गा माई की जय हो, कलकत्ता वाली मैया की जय हो, जय हो। बड़की, ए बड़की, बड़की रे, ए बड़की, अरे मोरी मैया हो, देखा त सूरज भगवान कपारे चढ़ि गा है, अबहीं ले सोवती बाय। बूढ़ा का नौकरानी बनाइ लेहे हयू, आय, अबहीं ले परी हयू, उठे के जून नाई भई बाय। अरे का बा अम्मा, का सबेरे सबेरे चिल्लाए लागी? अरे हमार छोटकी पतोहिया, तइका नाई बलावत हई, बड़की के बलावत हई। तू का करे उठी गई एतना जल्दी? जा सोई जा, जा, जा सोई जा दुलहिन, अबहीं 4 बजत बा, जा, जा सोई जा। अरे अम्मा, सबेरे सबेरे हल्ला मचाई के जगाई दियो, अब का सोई जाई? अब आँखी खुल गई, नींदिये ना लागे। अरे छोटकी पतोहिया, जा तै सोई जा, तहिका थोड़ा बलावत रहन। अरे ओका बड़की के बलावत हई, बड़की का। आज का माई भई हई, अबहीं 12 बजे ले सोवती हईन। आ देखत हई छोटकी दुलहिन, देखत हई, हमार माई भई हई, सोवती है अबहीं ले हमरे आशा मा। अरे कलमुही मोटकी के ताई हम चिल्लात हई, दुलहिन मोटकी के ताई। एतनी जूरी होई गए, अबहीं ले परी बाटे। देखा त हमार पतोह उठी गए, आ ये मोटका परी है, अबहीं परी हईन। छोटकी पतोह हमार उठी गए, आ ये मोटकी अबहीं परी बाटे। अरे माई दादा मर गए, यहू के नाई लइके चला गए, लइके चला जाए। उठबू कि ना उठबू मोटका? हाँ? परी रहबू आज, केतनी तोहरे नींद लाग गई बाटे। उठे के जून नाई होती बा तोहार। अरे अब तब वही खटिया घेचवा दबाई दिया, तोहार टिर्र होई जाबू है। बड़ी तोहरे सवाई लागी बा। अरे अम्मा, देखत हयू, एतना जोरे जोरे गोहरावती हयू, उनके जैसे असरई नाई परत बा, बोलती नाई है। जानत हयू अम्मा, सोचत ये है कि छोटकिन की नाई हमहू राज करी। अरे चुपाई मारा छोटकी दुलहिन, ओकर मुँह बा तोहरी खान राज करे का? तोहार बाप 5 लाख रुपया तिलक दई के बियाह कराइन। एकै कुल लक्षण का बाप का लाइ के देहे हैं, लाइ के पकड़ी हमरे गोड़े पर धई दिन, बियाह कई दिहा ना, एकै मुहरा हमरे घर के दुलहिन पतोह बनी जाए। अरे अम्मा, तू ठीक है कहती हऊ, ये है कंगाले घर के, तब तो एतना देर से गोहरावती हऊ, तोहार बतिया सुनती है, तब ना उठत है। सही कहत है पतोहिया, तै सही कहत है। आह, देखा मोटका का अंगिराती, यहाँ अंगिराती। लागत बा जैसे रतिया भर हर कुदार चलाए के, चलावती रही, निमार थकी है। गोड़ लागत है अम्मा। मोटकाऊ नहीं के आए है गोड़ धरे हमार गोड़, हैं? तहिका हम 75 दाईं मिनहा केहे हई कि सबेरे सबेरे उठ के हमार गोड़ ना धरा करो। त कुलिच्छनी है, अभागी है, त सबेरे सबेरे उठ के हमार गोड़ धई लिया थी ना, हमार दिन खराब होई जात है, कह दिया थी तही से। ए अम्मा, तू चाहे केतना हमका मारा, चाहे केतना गरियावा, लेकिन जवन हमार कर्तव्य बा, ओका हम करब। हमार माई, हमार बाबूजी त मर गए, लेकिन हमका एतना सहूर सिखाई के गवा है कि बिटिया ससुरारी जायु त अपने सास के, अपने ससुर के सेवा करियो, चाहे सास ससुर कैसे रहे। अरे जा, जा, देखत हई केतना संस्कार सिखाए हैं तोहार माई बाप, हैं? बड़ी संस्कार वाली भई है। हे मोटका, हे, हे, वो हरिया कहाँ जाती है? वो हरिया कहाँ चली है वो? ये अम्मा जात है दतून करे। ले मोटकी ले, हरामजादा, एतना जूनी उठी है त जाती है दतून मंजन का। अगना दुआर गंधात बा, एमा झाड़ुया के लगाए, तहार माई, तहार बाबू। उठा जल्दी झाड़ू, पहिले झाड़ू लगाओ। जा एक सरिया मा के गोबर बहाओ पहिले, तब वही लागे दतून मंजन करे। जल्दी फटाफट झाड़ू लगा, एक बर्तन माज के और नाश्ता चाय झटपट तैयार करा। ठीक बा अम्मा, जात हई। कहियो नाई ना बूढ़ा हमसे प्रेम से बोले हुए। यह बतिया प्रेम से कह देतिन, मारे गरियावे कवन जरूरी रहा? अरे जब हम जानत हई कुल टहलिया बहन का करे के रहत है रोजे, तो हम कहे वाली कवन बात बा, हम करइन जात हई कमवा ना, तब का करे मारे लागिन? लेकिन बूढ़क तो आदत होई गे बा, जबले हमका मरतिन ना तबले इनके पानी नाई पचत। अरे हमार छोटकी दुलहिन, खड़ी का भयू? जा, दतुन मंजन कइ आवा। एक गिलास दूधे में काजू बादाम भियई के वही तोहरे कमरा में धई देहे है। दतुन मंजन कइ के जाए के पहिले उहे खाई लिया। मोटकी देखा कब बर्तन वर्तन माज के चाह नाश्ता बनावत है। तबले जा, जा काजू बादाम खाई के और दूध पी के फिट रहा। छोटका, ए छोटका, भैया रे, अरे ए भैया। अरे छोटकी दुलहिन, अर्जुनवा उठ के चला गा कहूँ का सबेरवा सबेरवा? अरे नाही अम्मा, सोवत तो वहाँ घरा में। अच्छा ठीक बा, जा तिनची जगाई दिया और पठाई दिया हमरे लगा, कह दिया अम्मा बलावती है। ठीक बा अम्मा। का बा माई, का बा सबेरे सबेरे उठवाई दी? अरे बेटवा, 8 बजि गवा, केतना देर ले सोवत है? सबेरे सबेरे उठ ही जाए के चाही, तबीयत भले रहत है। इहे भाषण सुनावे के ताई हमका बलाई हू, के तू ताई बलवाई हू, जगाई दी वन्ना से? कौनो काम होए तो बतावा माई, नाहीं जात ही हम सोई जाब फिर से, हाँ नाही तो। अरे हे बेटवा, जा दुकनिया पर से जीरा ले आवा और टुअस और नमकीन लै लिहा, बिस्कुट लै लिहा। अब्बे दुलहिनिया चइहा पे तो का ऐसे छूछे चइहा पे? अच्छा ठीक बा, मैं जात ही ले आऊ। अब भैया तुहू कुछ खाए पी लिहा। ठीक बा माई, हमहू खाए पी लिया। जीव जहान नाई नहात है गोड़े मा, तंची हाली हाली बहारा कि दिना भैया झाड़ूए लगावे में लगाई देबू। झाड़ू लगाई जल्दी चाह बनाई के दिया, हमार पतोह अबहीं चाह नाई पिए के पाइस। अरे राम हो, बड़ा गंभीर लकड़ी बा। अरे बुढ़ऊ, जवन उठती बा उहै लइके जा, का करे पहाड़वा उठावे जुटा है? अरे बूढ़ा, सोचत हई हाली हाली कुल ढोए के धई दी लकड़िया, नाय कहबू केतना देर लगावत है ढोवई में, आ तिनकौ देर होई जाए तो फिर मारे लगबू। जब कौनो काम ढंग से ना करबा त मार खाबे करबा। अरे हम ही कहा आए रहन कि लकड़िया जल्दी जल्दी धई दिहा त चला आया, चइहा पी लिहा, बन गए बा चाह। अरे बूढ़ा जा तू पिया खा, तिनची त तोहार दिमाग शांत हुए, अब्बे हम पी खाई ली। मने काहे तू का चाहत हा बुढ़ऊ है? हमार दिमाग नाहीं शांत बा? अब अरे, ये हमार कहा के मतलब ई ना है कि बा बूढ़ा, हम कहत है कि जा खा पिया, खाए पिए के टाइम भई बा, चाह नाश्ता जा करा, हमार काहे टेंशन ले हो, अब्बे हम आउब खाए पी लियो, जा। जल्दी आया, हम दोबारा बलावे ना आउब। अरे महाराज, तू जाती हो, हमार पिंड छूटत। बतावा भैया, जंगले मा से पेड़ काटी काटी लकड़ी ढुआई ढुआई लाई के धई दिहन, अब झुराई गए तो चूल्हा के लगे लई जाए लई जाए धरी। ये बूढ़ा लकड़ी ना लइके जाए के दे पावती हैं अपने पतुआहुन का। वाह रे मेहरारू, ये हमार धरम पतनी हुए। यह मेहरारू के रहते भैया न हमका कब्भो सुख मिला और न कहियो मिले। अरे का हो रामबरन भैया, का हाल चाल बा? अरे पांड़े भैया, कहाँ बहिरियान्या? बैठा खटियवा पे बैठा। और कहा भैया, सब बढ़िया बा हाल चाल चकाचक? हाँ भैया, हमार बढ़िया बाटे, आपन सुनावा। बस हमारो सब ठीके ठाक चलत बा भैया। तो खाना पीना होइगा? खाना यही दुनिया के खात बा, चाह नाश्ता कइके आवत हई। अब आपन चाह नाश्ता होइगा भैया? अरे 12 बजे के पहिले इनका जूनी होए तबै तो चाह नाश्ता करी है। अरे भौजी, का तू हरदम भैया के ऊपर चिल्लाती रहत हियो? अब बुढ़ाई बियरी आई गए, तो भैया तिनची परियम वाली भाषा से बोलावा कर। अरे ये दहिजरा का पुतऊ ऐसे हैया यह का परियम से बोली। अब यह तो आटा कब ना हम बलाई के गयन कि चला चहिया पी लिया, अब खटच्चा बैठा है जाए के। अरे जा भैया, चाह नाश्ता का आवा, भौजी परेशान हई। वैसे भौजी एक बात तो बा, जतने गुस्सात हू, उतने मोहाबो करत हू भैया का। हाँ, हाँ, पांड़े भैया, ई बात तो एकदम सही कहे। अच्छा हे भौजी, बुरा ना मानू, एक ठो बात पूछी? का पूछबा, पूछा। हाँ बताओ, सुने न भौजी, तू अपने दोनों पतोहियन में बड़ा भेदभाव करत हियो, छोटकी के बहुत मानत हियो और बड़की के बहुत कष्ट दियत हियो। कवन पूत गाड़ी, कवन भतार काटी कहती रही, ओका खटिया निकाल ली, ओका दनिया पचहड़ कारी। कवन कहती रही? अब केहू कहत नाई रहा भौजी, हम ऐसे उड़त पुड़त सुन लिहन। काहे का भेदभाव करे पतोहियन में, हैं? आ सुनत हई तोहार छोटकी पतोहिया 5 लाख दहेज लइके आए बा, और बड़की नाई दहेज लाए बा, वही के ताई हमरी जान भेदभाव करत ही। अरे आज सुने तो हमहू सुने रहन है, लेकिन अब कहि देबा तो मिर्चा लाग जाए तोहरे। अरे जा भौजी, ऐसन कवन बात बाटे? काहे के मरचा लागी जाई? हाँ, त सुने त हमहू रहन है कि पांड़े के पतोहिया अपन भतार छोड़ के दूसरे के लइके भाग गए। त हम तो नाय तुहे कहियो कहे आयन कि तोहर पतोहिया केहू के लइके भागी गए। तू के हुआ हमरे घर के मामला में बोले वाला, आय? चाहे हम मानी जानी, चाहे ना मानी जानी अपने पतोहियन का, तुसे कवन मतलब? अरे जा भौजी, जस तू करत यहाँ ना, बस पूरे गौवा में गंधान बा। तू जानती हो, केहू जानता नाहीं ना, सब जानता बा। तू अपने पतोहियन के साथे केतना गलत व्यवहार करती है। बड़की दहेज लइके आए बा, तो ओका बहुत मानत हो, और बड़की बेचारी इतनी सीधी साधी संस्कारी बा, तो ओका कुछ इज्जतिया ही नाहीं दी। तू ओका हरदम बेइज्जती करत हो, ओका मारत हो, गरियावत हो। हम कहत ही चले जाए हमरे दुआरी से, नाहीं फिर अब्बा कुछ उल्टा सीधा कहि दिया बा, तो फिर हमका ना कहे, हाँ? आए है बड़ा तू हमें ज्ञान दिए कि तो चले जाए हमरे दुआरी से, जा भागा, हमरे घरे कब भवाया ना। हाँ, हाँ, जात हई भौजी, जात हई। सही बतिया कहे, ऐसे मिर्चा लागत है सबकी। भगौती काटू, छिन्नी गाड़ू, इनका दुनिया पचहर काढ़ी। का जानी कौन भतार काटी जाए कि ऐसे कह दी, हम अपने पतोहियन का भेदभाव करी थी। तू ही कहे हुआ बा टकलहू, तू ही कहे हुआ बा। तू ही जाए के गाँव भर में प्रचार करत हा, हाँ, कि हमार मेहररुआ हमरे दोनों पतोहियन में भेदभाव करत बिया। अरे हमारी माई, हमरे कवन आफत आए बा बूढ़ा, जाए हम गाँव भर में सबका जनाउब। अरे तू केतना खुराफाती हा, हम ही जानी थी, हाँ। अरे बुढ़ऊ, चहिया परस के धरी बा तख्तवा पे, चल के पी लिया, ना यही मरा। मलकिन, ए मलकिन, अरे तैयार भइउ कि नाय? चलबू कि ना चलबू अबहीं? हाँ, हाँ, आइ गेन, बस 5 मिनट रुका, आइ गेन। सबेरहिन से हमका हुरियाए रहिन, तैयार होइ जा, तैयार होइ जा। हम हियाँ तैयार होइ के खड़ो हई, आ यहीं लगाए हैं, लगाए हैं, का जानी केतना सजती हैं, ना सजी हुअती हैं। निकरती है कि नाय? नाय, अब हम चला जाब। अरे बेटउआ, तिनची सजाई संवराई दे। अरे का दूसरे के पता हुए, राम दुलारी के पता हुए। ना सज के संवर के निकरे, तो सब कैसे जानिहैं कि राम दुलारी के पतोहिया जाती बा सज बज के? हाँ? हम अपने छोटकी पतोह के बुराई ना सुने चाहित है। हमार छोटकी पतोह लक्ष्मी हुए, लक्ष्मी। सुने भैया, महारानी हुए, महारानी हमरे घर के। हाँ, हाँ, माई, तही तो खोपड़िया पे चढ़ाए के धरेन है वका, तही खोपड़िया पे चढ़ाए है। अरे हैया काटू, तुहे ना खोपड़ी चढ़ाए है ये, तुहे ना चढ़ाए है। हम बताइ दिया थे साफ साफ, हमरे छोटकी पतोह के बारे में एक्को शब्द बोले ना, नहीं फिर तहु बनाइ दिया भाई हम। अरे आवती है कि ना आवत है? अरे भैया, काहे केतना गुस्साए के बोलत है, हैं? यह बतिया तिनची प्रेम से कहि दे। मारे एकदम लिपस्टिक लगाउ भारू कइ दिहा है, नहीं तो। अरे अब हम एक बिटिया ना हुई कि वैसे लट्टम फट्टम जैसे पाउब तैयार होइ जाबे। दुलहिन हुई, पतोह हुई हियाँ के, तो तिनची सज संवर के चलब कि हुआ वैसे चलब? हाँ, हाँ, बिना सजे संवरे कहाँ नैहरे जाए पउबू? अच्छा, ई बतावा, होई गा तोहार कि ना होई गवा? होई गा हुआ तो चला। हाँ, हाँ, तैयार होई गा, चला। अरे, ए हमार निकोई दुलहिनिया, ई कहत हई कि पैसा वैसा बा तोहरे लगा कि ना? दे दी कुछ। हिया अम्मा, बाय तो हइये थोर बहुत, लेकिन हुए तो दे दिया और बढ़िया रहे। जात हई नैहरे कि जान कहियो दर्शन वर्शन करे चली जाए अयोध्या जी, और कहूँ और घूमे उमे के मन कहे चली जाब, ना कुछ खरीदे वरीदे के मन कहे, तो पैसा रहे तो खरीद लियबे। हाँ, हाँ, दुलहिन सही कहती है। तू यहीं रुका दुलहिन, हम लइके आवत हई पैसा। हाँ, बतावा ले, हमार पतोह नैहरे जाए तो हम पैसा ही ना दी। बस तू 2 मिनट रुका दुलहिन, हम लइके आवत हई। लिया हमार छोटकी दुलहिन, लिया पैसा धई लिया, जहाँ मन कहे तहाँ जाए घूम आयु, आ जवन मन कहे तवन खरीद लिहियो, आ जवन जवन मन कहे तवन खाए पी लिहियो। हाँ, अही खाए पिए के उमरी बा, ना खाबू पीबू त कहिया खाबू पीबू? हाँ, अब अही घूमे टहरे के उमरी बाटे, घूमबू टहरबू ना त का हुआ बुढ़ौती में घूमबू टहरबू? लिया धई लिया, धई लिया अपने पर्सी में, ना वही बिलौजी मरोर के धई लिया, अब बाद में पर्सी में धई लियो। अच्छा ठीक बा अम्मा, अब चली ना, लेट होइ जाए। हाँ दुलहिन, चला, चला विदा कइ आई थोड़ी दूर ले। तू का लखत यहाँ मोटका भेड़ है, जल्दी जल्दी काम करा, जल्दी जल्दी खाना वाना बनावा। रुका दुलहिन, तिनची धारी वारी दई दी, तब वही लागे जा, तब ने हवा बयार न पाछा पकड़े। जय हो काली माई, जय हो भगवती माई, जय कहलो न बाबा, कहो बाबा। हे ला मथवा हरिया कर, तंची गोबर लगाई दी, जब ने टोना ना लागे रही हम। हमरे पतोहू केहू के नजर न लागे। जा दुलहिन, संभार के जायु। आओ, जौन मन कहे तवन लई लिहु, खाए पी लिहु। ए भैया, जा तहाँ बे चाट वाट बनत हुए ठेलवा पे, खवाए दिया हमरे पतोहिया का। ठीक बा माई। जा दुलहिन, अच्छे से जायु, जा। हाँ अम्मा, हम जात हई, तू अपन ख्याल रखियो। आज हमार छोटकी पतोह चली गई हमार घर सून कई के। जाई देखी माई हमार काव करती है, बना वाना कि ना? हे मलकिन हे, मटकत के भाग, कुछ पैसा दइ दिया। कवन पैसा? अरे माई, जवन देहे रही तुहका, और कौन पैसा? 2000 देहे नाई ना? अरे 2000 पाए हउ, त 100 रुपया वही मा से हमहू के दइ दिया, कुछ खर्चा पानी का। हुआँ चलब त तोहरे नैहर में तूसे माँगइ लागब। चुप्पे चाप जैसे चलत हा वैसे चला। आए है बड़ा पैसा ले वाला। हम जानत हई कि थुकताई तू पैसा मांगत हा। पैसा दइ दिया, जा ठेकी पर से चढ़ाई के चला आवा तू। पैसा ले है। चुपचाप चला। अरे दइ दे मलकिनिया, 50 रुपया दइ दे। अच्छा। 10 रुपया ना दिया। अब चला, चुप से चला। पैसा ना दी उछिन्नी गाड़ू का, जाए दारू पिए, गुटखा खाए। इहे सिगरेटवा पियत नाई देखि पावत हई, और जौने दिन पाए सिगरेट पियत, ओ दिन फूंक दिया, बरि जाए उछिन्नी गाड़ू के मुँह है। देखत हऊ बहिनी, बूढ़ा हमार, हमरे देवरनिया केतना मानत हिन, एतना मानत हिन बहिनी, एकदम जीव से ज्यादा। हमका तो बहिनी हरदम देखे जरी रहत हिन। अब्बे हमार देवरनिया चाहे जहाँ जाए के नाव ले ले बहिनी, तुरंत हमार बूढ़ा पठाई दइहैं। और चाहे जवन चीज कहि दे हमें एका खरीद दिया, तो तुरंत बूढ़ा ओका खरीद के लाके दइ दइहैं। लेकिन हमरी ताई कब्बो कुछ नाई खरीद के देतिन। और जानत हऊ बहिनी, यही एक्कै चीज के ताई हरदम ताना मारा करिहैं, हरदम कहिहैं, "उ तो 5 लाख दहेज लइके आए बा, तू काव लइके आए हऊ?" एतनी सेवा करत हई बहिनी बूढ़ा के, खाना पीना बनावत हई, खवावत हई, हाथ गोड़ मीजत हई, कपड़ा लत्ता छांटत हई। और तो और बहिनी, कब्बो केहू से झगड़ा न के हई, न केहू से जोर से बोले हई, तब बूढ़ा हमें नाय मनतिन। आ छोटकी बहिनी एक्को कामो नाय करत, केहू का आदरो सत्कार नाय करत, खाना वाना नाय बनाए के खवावत, तब वही का मानत हिन। जानत हई बहिनी, महीने में तीन चार दाई नैहरे जात ही छोटका। आ हमें आज 2 साल हुअत बा, बूढ़ा हमरे नैहरे नाय जाए दे हईन। काम वाम कइ होई गयू, जौन हियाँ बैठ के भुलुक्का छाटती हयू? हाँ अम्मा, काम सब कइ लेहे हई। अच्छा, तब्बे तो बैठ के भुलुक्का छाटती हयू। ये अम्मा, एक ठो बात कही। कवन बात? का बाय? ये अम्मा, 2 साल ही होई गवा, हमें नैहरे नाय जाए दे हऊ। पठाई दिया, हमहू चली जाई, घूम टहरी आई। अरे हमारी मैया हो, हमारी पतोहू के नैहरे जात देखी मोटका, एनहू का साधी लाग। का करे तू नैहरे जाबू मोटका? के बा तोहरे नैहरे में? बाप का खाई लिहू, महतारी खाई लिहू, अब केका देखै जाबू? केकरे आगे भुलुक्का छाटे जाबू नैहरे? आय है बड़ी नैहरे जाए वाली। चुप मार के चल के कुल काम करा, नैहरे जाई है। अरे राम हो, अरे माई हो, मुड़वा फाटि जात बाय, अरे राम हो। रोवा ना अम्मा, रोवा ना, रोवा ना, हम मींज दियत हई मुड़वा, अब्बे मिटि जाए। तेलवा ठोक दी, और लावा नीक के दबाई दी। ना रोवा अम्मा, रोवा ना, हम तेल लइके आई गरमाई के, लावा खूब नीक के मींज दी, ठोक दी मुड़वा पे, अब्बे आराम होइ जाए, पिराए ना मुड़वा। ओकरे बाद अम्मा, अब बाबा उते होइहैं, अब ले चलब डॉक्टर खिया देखाई के बढ़िया दवाई ले आउब तोहरी ताई, ठीक आइ जाबू। कहत हई तई चली जा हमरे लग से, चली जा। हाँ, तई रहबी त हम ना ठीक हुअबै। हाँ, जा। अरे वही हमरे छोटकी पतोहिया के बलाओ, वही हमार छोटकी पतोहिया आए तब्बे हम ठिकाब। हरे राम हो, हरे राम हो। चला बूढ़ा, चली डॉक्टर खिया देखाई दी तुहका, बढ़िया से दवाई लई दी, अब्बे ठिकाई जाबू। अरे हम कहूँ ना जाब, हमार छोटकी पतोहिया अब्बे आए, उहे हमका लइके जाए, तब्बे जाब। हमार छोटकी दुलहिनिया कहाँ बा? अरे नैहरे पठाए है तो नैहरे गई बा, और कहाँ बा? अरे हे मोटकी, लगौती काहे ना फोनवा हमरे पतोहिया के लगा? फोनवा कइके बलाओ, कहि दे आवे जल्दी, हमका लइके चले अस्पताल। हाँ, हाँ, अम्मा रुक जा, लगावत है, जल्दी लगाओ। हेलो, हाँ, लिया अम्मा बात करिहैं। हाँ, हाँ, 1 मिनट, छोटका दियत है अम्मा का। हाँ, दिया जल्दी। हेलो, हाँ माँ जी, प्रणाम। खुश रहा दुलहिन, खुश रहा। अरे दुलहिन, का भय अम्मा, तबीयत नाई ठीक बा? अरे दुलहिन, बहुत जोर कपड़वा फाटत बा, आ जाड़ा लागत बा, बुखार बहुत कस के चढ़ा बा। देहिया कब्जा में नाई ना दुलहिन। हे दुलहिन, तू जल्दी से चली आवा और ले चला हमें डॉक्टर खिया देखाई के दवाइया लई दिया। हाँ, जल्दी आवा। ये बुढ़ंचा तो और हमरे जीव के आफत कइ दिया थी। अरे अम्मा का बताई, हमार दादा बोरिया लइके सीढ़िया पर चढ़त रहे, सीढ़िया पर से गिर गए, टेंगरिया टूटि गए। अब कैसे आई अम्मा एतना सबका छोड़ के? अरे दुलहिनी, ये हमार हालत बहुत खराब बा, जल्दी चली आवा, फिर अपने दादा वादा के देखे बाद मा जाइयो। आखिर तोहार भौजी वौजी होबे करिहैं उनका देखे के ताईं। अरे अम्मा, तुहू गजब बात करते है, सब रिश्तेदार आए के टिका हैं यहीं, केउ जाते नाहीं ना छोड़ के, और हम एतना हैबी दैबी परी बा, चली आई हुआँ बैठी। हे अम्मा, हमें लावा, हमें दिया, हम समझाई दी। हाँ ना, लिया मोटकौ लिया। हाँ, हाँ, हेलो। हाँ, का बाय? अरे हे छोटका, गुस्सा ना। छोटका हो, अम्मा के तबीयत बहुत खराब बाटे, और बुखार चढ़ा बा, मूड़ पिरात बा, और जानती है जब से तबीयत खराब है बा, तुहरे रटी लगाए हैं, तू चली आवा तबे अम्मा ठीक अइहैं। देखा दीदी, हमरे बाबू के टेंगरी टूटी बाटे, और हम वहीं आए वाए ना पउबे, कह दिया अपन बूढ़ा जाए इलाज उलाज करवाए लिए। है नहीं तो रखत हई फोन, अब बूढ़ा के दिहू ना। का रे मलकिनिया, काहे के तैं झूठ बोले है? तुहर दादा तो उकाव ना आंगन में बैठ के खाना खात हैं, कहाँ उनका टेंगरी टूटी ब्या? अरे दहिजरक पुतऊ, अबहीं दुइयो दिन आई नाई भवा, तोहार माई हुआँ बीमार होई गई, हैं? आवत देरी ना हुआ था, बुढ़ंचा फोने फोन किहे रही है। हम जाब आब ना, जाए के मन से नाई ना तो और काव करी। अब कहे होइत कि हैबी दैबी नाई परी बा, तो बुढ़िया बलाई न लियत है, यही के मारा झूठ बोलन है। तू बहुत सत्यवादी ना बने, बताया ना बूढ़ा से, नाई फिर जाने रहा, तोहरा भद्दरा उतार लिया। अब चला। अरे छोटकी दुलहिन, बतावा, हम एतना जोर बीमार हई और तू हमें देखे तक ना आई हो। हम तुहका एतना मानत जानत रहन, तब तू हमरे साथे ऐसे करी हो। अरे हमार छोटकी दुलहिनिया, अरे हमें तो ऐसे धोखा देबी, हम नाहीं जानत रहन। अब हमार सुई दवाई कैसे होए? अब हम कैसे ठीक होबै रमवा? ये अम्मा, रोवा जिन, छोटका नाई है लेकिन हम तो हई, हम तोहार सुई दवाई कराउब और हम तोहार खूब अच्छे से सेवा करब अम्मा, तौने जल्दी तू ठिकाई जा। सुनियो बूढ़ा सुनियो, एका कहथिन संस्कार। जिंदगी भर दुरियायो, अपमान किहो, बेइज्जत किहो, लेकिन आज तोहरे मुसीबत मा तोहर बड़किन पतोहिया कामे आवत ब्या। छोटकी के तो बहुत खपड़ी चढ़ाए रहू, बहुत मानत जानती रही, आई कामे। अरे बनवारी दादा, अब कुछ ना कहा, हमरे अखिया पर का पर्दवा हटि गा। अरे ए बड़की दुलहिन, हमका माफ कइ दिया। बहुत अपमान किहन तोहार, बहुत सताए है तूका, लेकिन दुलहिन अब हम जान गएन कि धन दौलत कुछ नाई हुअत, सबसे बड़ा संस्कार हुअत है, संस्कार। अच्छा बूढ़ा, अब जिन रोवा, तोहार बड़की पतोहिया बा, तुहे टेंशन लिए कौनो जरूरत ही नाई ना। हाँ अम्मा, चला अब अस्पताल और दवाई ले आई तोहार। हाँ दुलहिन, चला, चला दुलहिन, हम चलबे तोहरे साथे। अब हमका माफ किहु दुलहिन, आज के बाद तोहरे साथे वस व्यवहार कब्भो न करब जस पहिले करती रहन।